है ना? मस्त बना बा दीदी। इतना बढ़िया भैया चाट बनाए हैं। भूख जस लाग रही, बस पेट भर गया। भैया, हम लोग सब नेवता आई भैया, जल्दी बहुत जोर भूख लागवा। हम लोग चाट खाए आए हैं। इतना बढ़िया चाट बनावा भैया, इतना बढ़िया चाट बनावा है, बहुत मस्त चाट बनावा है। एकदम मजा आ गया। बहुत मजा आ गया भैया, चाट वाट खाए के यहीं आए। दीदी एकदम बहुत तबीयत खुश हो गई ना? तबीयत खुश हो गई। मजा आएगा चाट सीधा खाए। बच्चे, बहुत बढ़िया है ना? जब आवा जाए चाट खाए चला जाए जरूर। अब चलो प्रचार कर दीजिए उनको। भैया चाहे दिल्ली के होए, चाहे बम्बई के होए, चाहे लखनऊ के होए, चाट खाए मुंशीपुर चौराहा पे आए हैं। बहुत मस्त चाट बनावत है, बहुत बढ़िया। मजा आया। बहुत बढ़िया चाट बनावत है भैया। मजा आएगा भैया, पानी पी लियो, पेट भर जाए। हाँ, अब खाना मिले चाहे ना मिले। हाँ। अब खाए हियाँ चाट ना लागे, अब लागे चाहे ना लागे। जितना बढ़िया चाट हियाँ बनल बा। बहुत बढ़िया चाट बनावत है। पानी वानी भैया हम पी ली, प्यास लाग बा हमरे। हे ला, मुँह पी ली पनिया। पनिया तो गरमाएगा हुए ना भैया, पनिया उनिया ढाक के रख दिया करा, खुले रखे हैं।